राम दे चौवा चानर और जुआजित करे रहा ले। भैया बहिनी देखत हो, अपने घरे काज के जाई थे, फिर इतने गनवा बैठी हैं। सही कही है कि भैंसन के साथे भैंस बने के परा ले, हमेशा लोटे पेटे रहो। यन्ने भैंस नहीं कहेंगे, सोल जमत रही, हमेशा गोबर गोबर फैलाए रही है पूरे घारी भरे में। दिना भर में 10 दिन इनके सबके घारी काछो। कान खा के रही, एन्ने बैठी रही सुअर फूंक के। कान खा के सोच के भगवान इनके भैंस बनाए, सुअर बनावे लायक रहा। हमरे आज बूढ़ा छुट्टी बा, पूजा करे जाए के बाटे तीन छठ के, तो उन्हों चल दी तैयारी करती, हम के भेज दी जाओ घारी काछो। ऐ नहीं सोच पाई कि पतोहिया घारी काछे, हम बैठ के तैयारी करी, हमें नहीं बता पा रही का को चाहिए। करू का सकते दादा, जोन कहते तो करे एक परी। अरे जीजी, तू यहाँ का करती हो? हम तो कब से ही हेरे थे। अरे बहिनी ललका, तू तो एकदम तैयार हो गई हो, एकदम बन ठन के आई। मने और का सब गौवा भर के मेहरारू गाड़ दिए जाती और तू यहाँ कान के भैंसन के पीछे परेशानी हो। कुल तैयारी वैयारी कैली, कुल सामान वामान धरे हो कि नहीं? अब का बताई बहिनी, जनते ही हमरे बुढ़िया कैसन ही, कहिस कि जाओ हम कुल सामान वामान धरे थे, जाओ तनी चौवा चांगर देख लियो और नंग के चलाए वाला है, जो नहीं तो पे चल जाए पे पूजवा करे तो हम टाइम लागी तो नीचे लइहे और लइहे। बहिनी, मने मैं नहीं कह पाई चौवा चांगर गोबर घारी, तू अपना तै रख लियो तो कुल सामान में। अब बहिनी बतिया तो मन ही परी, चाहे यस मानी चाहे वस मानी। अच्छा ठीक है जीजी, जल्दी जल्दी कर लियो, तब चलल जाए जल्दी से। हम तो कुल कहे वहाँ हैं, बस खाली वो झिनकुआ के तैयार करे के, वही तैयार करी फिर चली। हाँ बहिनी, लड़कों के लेके चले, हम तो कलुआ के कहबे नहीं, कि पता नहीं का छुआ था। हमरे पतोहियन यस पतोह केहू मिल ही नहीं सकती, इतनी कुल निकम्मी है, काव बताई। एक मिली बा ओकरे तो केथू के कौनो चीज के ढंग गुन हइया नहीं बा, और एक मिली बा तो ओका जहाँ भेज दी वहीं रही चाली। मने ई नाई जल्दी से तैयार हुई जाई, पूजा पाठ कई के काम खत्म करी, तो नहीं तनी चौवा चांगर के संगरिया करे भेज दिन तो वहीं रह जाइए। छोटकनियों कान के करती नाई तैयार हुई जल्दी से। ए छोटकी, छोटकी। जी मम्मी जी, बोलिए, आपने बुलाया? हे भगवान, दई रोजी ना करे इस पतुआ के, काव बताई बिटिया के। मम्मी जी, अब क्या हुआ? अब मैंने क्या कर दिया? का कर दिया के माई, ई जौन तू पहिन के जात ही बित्ता भर, ई बित्ते भर ऐसे पहिने रहबू? मने मैं का चाहत हूँ, हमारे गाँव समाज के सामने नाक कटी जाए, कौनो इज्जत उज्जत नहीं रही है नहीं? मम्मी जी, मैंने कितनी बार कहा कि आप मेरे कपड़ों के बारे में कुछ मत कहा कीजिए। त कुछ मत कहा कीजिए, उतना दूर जाए के बाद गांठ दिए तो का दू चार आवर तमाशा देखाव चाल बुढ़िया पर मर्दन के। अब मेहररुआ देखी, जे देखी ते काव कही कि अगर पतोहिया तनिको इज्जत लाज के कोनो हानि वानि नहीं बाटे। मम्मी जी, ये आप लोगों को भी ना पता नहीं क्या हुआ रहता है, ऐसे कपड़ों से आप लोगों को पता नहीं क्या दिक्कत होती है। जब देखो तब साड़ी पहनो, साड़ी पहनो की रहती हैं। तोहरे सबके फैशन के ना माचिस लगाई के फूक दिए वही लागे। जाई के चुप्पे चाप साड़ी पहन लियो। मम्मी जी, देखिए, मुझे पूजा वूजा में नहीं जाना है। का बोलियो? पूजा में नहीं जाबू? ऐसे तो नहीं बोले के चाहिए जानी। मम्मी जी, आपको पता है कि मुझे पूजा करने नहीं आती है, मैं वहाँ जाकर क्या ही करूँगी? अरे, तो मैं देखबू, बलबू तब तो आई करे वरे के, कि वैसे आई जाई पेटवे में कि क्यों सीख के आवाला है। पर मम्मी जी, फिर मैं साड़ी नहीं पहनूंगी, क्योंकि मुझे साड़ी पहनने नहीं आती। साड़ी पहने नहीं आती, कटा फटा बित्ता भरे कपड़ा पहने आवत तोहरे। ठीक है, रुको, हम बड़कनी बोला के लाई, तब को पहनाई। मने तू देखाई गई है, जहाँ जालू तहाँ भोर कर रही, ई नाई कि चले के पूजा करे। अम्मा देख ली, जैसे कि हमें कुछ कहो भर ना, चार चार ठो भैंस गोरू राखे, उन्हें हमेशा हगल मुतल, उन्हें के सफाई नहीं परी, वैसे हो जाई। हाँ, हाँ, एक दिन करे के परी के तो कुल देखाई जाई, और रोज हम करतन तब तो हमार कुछ नहीं। मने कमो कर गुना है, कह के आए ना कुछ चिकन उकन कह के तब तो आई, अब आधा कह के आई तो वो कहती हूँ लबल लबल कह दी, कुल कह दी तब वो कहती हूँ कि इतना देर लगाई दी। अच्छा ठीक है, ठीक है, ये तैयार कर दो, अपना तैयार हो जाओ। माने दादा, ये भगवान अच्छा खासा हाथ गोड़ दे, इन्हों को तैयार करी हम। अरे, एकरे साड़ी पहने ना आवत, तो सिखाई देती हूँ। ठीक है, पहनाई देते, जब रोज पहनी तब तो आई सीखे, जब रोज बित्ता पर लड़का घूमे तब नहीं। भाभी जी, आपको मुझे तैयार करना हो तो करिए, वरना मेरे कपड़ों को कुछ मत कहिए, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, वो कपड़ा हुए, कपड़ा कहूँ नहीं जा सकते का। ये जीजी, 1 घंटा से बैठी है ना, तार बुढ़िया, वो तार देवरनी कहाँ रह गई? हाँ हो जीजी, हमारे इतना प्यास लागा, हमारे गाँव के जान जाते भले का, तोहरो उनके सब कान कहाँ रह गई? अरे, जो उनके सर्वगुण संपन्न पतोहिया है, टिकावत टिकावत लावत ही, बित्ता भर कपड़ा पहन के घूमा नहीं तो का जाने, साड़ी खाला पहने ही साड़ी चुहरे चुहरे चलत ही। ये जीजी तोहार देवरान सास में भैया, तू गोरो, हमरे के बस की बात ना आई, हमें तो गाड़ जाते जाते घरे। हाँ हो जीजी, मैं बड़ा काम बा घरा। अरे भले बतनी भर रुक जाती हूँ, हम घरे चले गए, का बताई, हमार कुल जगहिया न नाक कटाए रहा। जीजी, हमहू कही तो दे दे, जैसे लुसुर लुसुर लेके आवत ही उन्ने, वैसे लुसुर लुसुर पूजो करवइया तो और 4 घंटा लागी। एक काम करो तो दे दो, हमने के साथ चल चलो। अब कुछ कहिए तो कह दो कि हमें चक्कर आवत बा। हाँ, वो दखिनहा तो सही कहा थी, का गोरी उनके सबके बैठ के। बोलो बन शक्ति माई की। चला दादा, पूजा पाठ संपन्न भय, अब चलल जाए घर, तनी पानी वानी पियल जाए। कहो मोटका, तोहरे अंदर तनिको शरम नाम के चीज नाई है? मने यस तोरे ढीढ़ में आग लाग रहा कि तू ही लागे जल्दी जल्दी इतना कइ लिहू। तनी बड़ा गुन नाई पारी कि ससुइया देवरनी आई है तब हम करी। मने एक ठो बात बताओ अम्मा, हमरे 1 घंटा से धूप में बैठी हन, अब तोरे सब चूटी चाल चलत चलत आवे तो हम का करी? अरे तोहार भला हम जानी थे, तोहार जहाँ सखी लोग रही हैं वहीं तोहार ऊ है, तो जाओ वहीं घरे बैठ के ऊ करो, गुल छटो। हाँ हाँ, जाई तो गुल छटबे करब, तू अपने निकी पतोह से तुम्हारा ना, जाओ पूजा करो बैठ के। हाँ हाँ, हम कइ ले, जाओ।